बहिन मोटका जिज्जी क ई भाग दुई हुए। जैसे आपन प्यार दुलार भाग एक मा दिहा रहो, वैसे हम आशा करित है कि भाग दुई मा भी वह प्यार दुलार देबो। और हमरे ये वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद। अरे, ई का कहत हो समधी जी? औ काहे ना ई बियाह मनबो? औ उतना रिसियान काहे हयो? मने तू रिसियाए के बात करत हयो? अपने मुहारे पहिया बलाए के हमार तू बेइज्जती किहा है, आय? अरे हमार लड़का कोनो ऐरू गैरू नाय बाटे, हमार लड़का सरकारी सर्विस करत है। अरे ई हमार जौन बेटउआ है, हीरा है, हीरा, तू ओका कोयला के भाव खरीदेव है। अरे समधी जी, काहे यही में रिसियान हो? बतइबो का भवा है? अरे हमरे बरतियन के कदर नाय किहो तू, ई कौन में खाना बनवायो है, आय? पूड़ी सब्जी, वह मटर पनीर नाय रखे कि लाओ मटर पनीर रख देई, और छोट छोट चाउर रख देहो है घरेलू, ई नाय कि लाओ लंबा लंबा चाउर मंगवा के पुलाव वाला बनवाए देई। एक पैसा के कदर हमार सबके नाय किहो है। जब तू सुतारे खाना नाय खवाए पाओ तो और कैसे पार करबो? अभी तू हमें 15 लाख दिहा है, 4 लाख तुहें और दिए क है। यही लागे अगर ना दिए 4 लाख तो तोहरे बिटिया के यहाँ यही मंडप महिया छोड़ के हम चला जाब, अपने घरे तो नाही लई जाब। अरे समधी जी, यही ना कहो, 15 लाख का इंतजाम कर पाए रहन, लेकिन सर सामान कुल लिहा बाटन और आगे पीछे हम दे देबे वह 4 लाख। हाँ, हाँ, तहार सारा सामान देख लियन हम, यक्को कंपनी के नाय दिहा, सब लोकल सोकल उठाए के दे दिहा। उ कई रोज चले बताई दियो। अरे जवन दियत रहो अपने बिटिवा के दियत रहो, तहार बिटिवा मौज करत वसे, हम ना करित। हे समधी जी, जवन हम दिहन है, तवन अपने जान से सब ठीक ठाक दिहन बाटे, और बाकी बचा रुपया तहार हम इंतजाम करके दे देबे वहो। अरे हे समधी जी, अब हमरे बिटिया के अपने घरे ले जाओ, काहे से ओकर बियाह हो चुका बाटे। अरे हे समधी जी, अगर मंडप में हमरे बिटिया के छोड़ जाबो तो हमार कौनो इज्जत ना रह जाए। हम कुछ नाय जानित है। एक तो सुतारे खाना नाय खवाए पायो, जौन नगद दिए कहे रहा, वह नाय जुहाए पायो, सरो सामान ढंग से नाय दिहाओ। अब हम कुछ नाय कह सकी, चाहे जौन होई जाए। अरे जब तोहरे नाय दिए भसवट रहा तो पहले न बताए दिया होते हो कि हमरे कुछ अटत जरूरत नाय है, हम तुहे ना दे पाइबे। यही में काहे कहत हो समधी जी, हम बहुत कोशिश किहन कि पूरा जुहाए के तुहे दे दिया, लेकिन नाय जुहाए पायन। लेकिन हम तुसे वादा करित है कि जल्द से जल्द तोहार हम 4 लाख रुपया वह दे दिया। तो ठीक बाटे, जब तू हमार पूरा दहेज देबो तो वही लागे तहार बिटिया विदा कराए के लई जाबे, नाहीं तो तब तक यहीं रहे जब तक तू हमार पूरा पैसा ना देबो। चल अंगनू बेटवा, चल घरे, दुल्हन कहे ही मंडप में यहाँ छोड़ के आए। हे समधी जी, तोहरे हाथ जोड़ित है, गोड़े गिरित है कि यही मेर ना करो, हमरे बिटिया के यहाँ लई जाओ अपने साथे, हमारी इज्जत यही मेर ना उछालो। तोहरे इज्जत के यहाँ लात मारित है हम, जब तू हमार रुपया दे देबो तब तहार बिटिया वही लागे लई के जाब। अरे हे ससुर जी, हे, तहार इतनी बड़ी हिम्मत होई गया है कि तू हमरे बाबूजी के इज्जत पे यहाँ लात मारत है? अरे उनका तो बड़प्पन है कि जौन तुसे अपने इज्जत का भीख मांगत है। आज हम जान गए कि तू धन के कतना बड़ा लोभी बाटे हो। अरे बिटिया वाले अपन घर द्वार बेच देना तबो तहार सबका पेट ना भरे, अतना तू सब दहेज का लोभी होत हो। अरे हमार बाबूजी तुहे बहुत दिहिन, तब्बो तुहे कम है बुढ़ऊ, और ढेर नौटंकी ना किहो, बता दी था हमरे मुहारे पहिया। ए समधी जी, हे समझा लो अपने बिटिया कइहाँ, तू तो वैसे हमार बेइज्जती खूब कई भय बराती भरे मइहाँ, अब तहार बिटिया हमरे ऊपर बंदूक ताने बाटे, अब यह बेइज्जती बाकी रहा हमार। ए बुढ़ऊ, हे ढेर टपर टपर ना किहो, ना तो हे बंदूकिया से उड़ा दियब तुहे, और हमार बाबूजी अब ना बोलिहैं, अब खाली हम बोलब। ए हमार बाबूजी तो महान है कि तुहे भीख दे दिहिन। अरे अपन बिटिया थिन, ओकरे बादो मइहाँ तुहे इतना कुल दे दिहिन, तब्बो तहार पेट नाहीं भरा, भिखारी कहूँ का, तहार पेट कब्बो ना भरे। तू हमें यहाँ मंडप में यहाँ छोड़ के जात हो? अरे तू हमें का छोड़बो? हम खुदा तोहरे घरे जाए से इनकार करित है, तोहरे इस रिश्ता कइहाँ हम लात मारित है। सारा जिंदगी हम ऐसे बैठी रहब, लेकिन तोहरे घरे कब्बो ना जाब। अरे जेकरे घरे मनई कदर ना हुए, ढेर रुपया कदर हुए, तेकरे घरे कब्बो हम लात ना धरब। अरे हे बिट्टी हे, ई तू काव कहती हयू? नहीं, नहीं माई, आज तू सब क्यों ना बोलबो, खाली हम बोलब। अरे हे बिट्टी हे, बंदूक धई दियो। नहीं, नहीं बुआ, आज हम बंदूक ना धरब, आज इन्हें सबक सिखाए तब दम लिया। अरे का हम सब बिटिया वाला हुई तो दहेज ताई हमार सबके बेइज्जती करबो? तू अतना धन्ना सेठ भाई आयो, जतने धन्ना सेठ आयो तो का करे हमसे सबसे दहेज मांगत हयो? अब तू कान खोल के सुन लियो कि जौन बाबूजी हमें तुहे 15 लाख रुपया दीन है ऊ, और जौने के सर सामान तू खरीदवाए है, कुल मिलाए के जोरे बटोरे 20 लाख रुपया भवा, और 20 लाख रुपया तू दई के तब जायो, नहीं तो अगर ना दियबो तो हियां से बारात हम हिले ना दियब। ई तो सरासर बेईमानी हुआ है। ऊ खर्च होइगा जौन 15 लाख रुपया दे रहे, अब हम कहाँ से लेके आई? और सर सामान तोहरे यहीं तो धरा है, कौन हम लेके गान है जौन वो के रुपया भाठी? हमार बबुआ जी तुमसे गिड़गिड़ात रहे, तो उनके इज्जत पे लात मारत रहो। अब तू चाहे जहाँ से लेके आओ और लाइ के दिया, और रही बात सर सामान का, तो हमरे पैसा हुआ तो खरीद ना, मजबूरी बस तो हमें खरीदे के पड़ा, तो वहू का भरपाई तुहिन करबो। अरे तुहा इतना बड़ा घमंड है, इतना गुरूर है कि तू अपने बुढ़ऊ के ऊपर बंदूक तान लियो। अरे तुहे तो हम अपने घर के नौकरानी न बनैबे, पतुआ के कहा है। जाइत हौ तोहरे पैसा के व्यवस्था कई के लाइके तोहरे मुंह पर फेंक के जाबे। चल रे बेटौआ, चल। ए बुढ़ऊ, हे, खाली तू जाबो, तो तोहार बेटवा यहीं रहे। जब तक तू हमार पूरा रुपया दे ना देबो, तब तक तोहार बेटवा के हम जाए ना दियब। जाइत है और ढेर घमंड ना देखाओ हमसे। बाबूजी हमरे चला गए। का कहा भगवती के लूटू? आय बाबू तोहरे गए, तुहू जाबो? आय जब तोहार बाबूजी हमरे बाबूजी का बेइज्जती करत रहे, तब तोहार काहे नहीं बक्कुर फूट रहा? अरे तोहार भिखारी बाप जब हमरे बाप का इज्जत उछालत रहा, तब तोहार मुँह कहाँ गवा रहा? अब तोहार बड़ा दर्द भा जब तोहार बाप चला गए। अरे हम्मे छोड़ दियो, तू गलत समझती हयू। अरे हम यही समझावत चाहत रहे उन्हें कि दान दहेज मायने नाय राखत बाटे और उनके गए से हमें कौनो दुख नाई है। एकदम चुप, और ढेर हमें भाषण ना दियो, ना तो तुहो उड़ाइ दियब अब्बे। अरे हे बिट्टी हे, इन्हें छोड़ दियो। नहीं, नहीं बाबूजी, इन्हें छोड़ब ना, इन्हें ले चलो, वही कोठरी में बंद कर दियो। आह, अरे राम हो, हम ना जानत रहन कि ये सब अतना दलिद्र है, न तो अपने बिटिया के इनके घरे बियाह ना करित, कौनो दलिद्र के घरे पठाई देइत। आह, अरे राम हो। आह, आह, अरे राम हो, आह। अरे हे बाबूजी हे, तुहे का होई गवा? अरे हे मालिक हे, का होई गा? कुछ बोलते हो काहे नहीं? अरे हे बाबू, का होई गा तुहे अचानक से? आह, आह, अरे बिटिया, सीनो हमार बहुत जोर पिरात बा। हे छोटकी हे, तनिका डॉक्टर के लिए फोन लगाओ रे। ठीक बा दीदी। आह, आह, बहुत जोर पिरात हो सिनवा। हे बाबूजी, परेशान ना हुआ, छोटकी गए है डॉक्टर के लेके फोन लगावे। हे दीदी, डॉक्टर के फोनवा नाहीं लागत है, स्विच ऑफ बतावत है। अरे मोरे रामा रे, अब हम का करी? ये दहिजरा पूते लागत है, हमरे बाबूजी का जीव लइ ले हैं। लागत बा कि हमें इनका कोनो व्यवस्था करे के पड़े, का करिहैं कुल बेचारिन। अरे हे बिट्टी हे, दुल्हवा भाग ही गए। अरे भाग जाए दियो काका, वो बपवा पुतवा दोनों जने लालची है। अरे ये हमार बाबू, का होई गा तुमका? हे बिट्टी हे, उठा अपने बाबूजी का और ले चलो अस्पताल। हाँ, हाँ, माई ले चली थाने से। आह, आह, आह। अरे ये हमार रमवा, ये दुख हमसे देख ना जात है इनका भैया के, हम ऐसे डोली जाई। हे डॉक्टर साहब, यहाँ देखो, ये हमार ससुर जी हुए, इन्हें अचानक से का जानी का होई गवा। अरे तू तो वैसे भाग गए रहे। अरे हम भाग नाई गए रहन मलकिन, हम डॉक्टर का लावे गए रहन। डॉक्टर साहब देखो हमरे बाबूजी का का होई गवा। हे डॉक्टर साहब, का भा हमरे बाबूजी का, कुछ पता चला? देखिए बहन जी, इनको छोटा सा हार्ट अटैक आया था, लेकिन हाँ, आगे से ध्यान रखना कि इनको किसी बात का चिंता ना हो। मैं दवा लिख दे रहा हूँ और दवा मंगाकर इनको दे देना, ये जल्दी ठीक हो जाएंगे। ठीक है डॉक्टर साहब। ठीक है अंगनू भैया, मैं जा रहा हूँ क्योंकि मुझे और भी मरीज देखने जाना है। ठीक है, ठीक है डॉक्टर साहब, लेकिन फीसिया तोहार कितना भवा? 1000 रुपया हुआ है। ठीक है डॉक्टर साहब, चलो बहरवा हम दीत है पैसा। ठीक है अंगनू भैया, चलिए। अरे हे दामाद बाबू, तू हमार इतना सेवा किहो कि हम बहुत हाली ठीक होइ गए। अरे हे बाबूजी, महतारी बाप के सेवा करे के चाही। अरे हे बेटवा, तहार बाबूजी कतना लालची है और तू वहीं इतना नीक बाट्यो। तू कतना दाई मौका पायो बेटवा, अगर तू भागा चाहते हो ना तो भाग जाते हो। हे भैया, तू इतना नीक कहाँ बाट्यो आए, तोरे अंदर कतना अच्छाई है। अरे बाबूजी, हमार बबुआ जी बेकार नाई है, लेकिन काव कहा जाता, हमरे मामा के, हमरे फुफ्फा के सिखाए में यहाँ लाग गए है, तौने मारा ये यही मेर करत है। सब कहत है कि तहार बेटा सरकारी नौकरी पाई गवा है, दान दहेज मांगो, अतना पढ़ायो लिखायो है। अच्छा, अच्छा, तब्बे कही था बेटवा कि तहार संस्कार अतना नीक है और तहार बाबूजी यही मेर बाटे। अरे मालिक, तुसे हम कुछ बात करा चाहित बाटे। हे बिट्टी, हे ना कुछ कहो ना, हमार दामाद बाबू बहुत नीक है। अरे बाबूजी, हम जान गन कि ये कतना नीक है, बस खाली हम तनिका भर इनसे रिसियान रहन कि जब इनके बाबूजी हमरे बाबूजी के बेइज्जती करत रहे तो ये चुप काहे रहे? अरे वो का है मलकिन कि आज तक अपने हम बाबूजी का कभो उल्ट के जवाब नाय दिहन, यही मारा उनसे हम बोल नाय पाइत ढेर। हम जान गन मालिक, काहे से अतने दिन में ना तहार अच्छाई सच्चाई सब परख लिहन है, और अतना बढ़िया संस्कार पाए हो तो बाप का पलट के जवाब थोड़े ना देबो। अरे मलकिन, अतना विश्वास केहू के ऊपर नाय करा जात। अरे मालिक, हमें अपने से ज्यादा तोहरे ऊपर विश्वास होइ गवा है, काहे से हमरे बाबू का इतना ख्याल रखे हो, उतना ख्याल शायद एक ठो बेटवा इनके हुआ तो वह ना करत। हमरे बाबूजी के कतना सेवा किहो तू कि देखो कतना हाली चंगा होइ गए, खटिया बैठा है। अगर तू जावा चाहत हो तो जा सकत हो और कह दो कि जो हमार बाबूजी दिहा है ओकर लौटारे जरूरत नाई है, लेकिन हम तोहरे घरे कब्भो ना जाबे, हम तोहरे घर के पतुआ कब्भो ना बनब, काहे से ये रिश्ता हम बिल्कुल नाई मानित। अरे मलकिन, तुसे हम जोर जबरदस्ती ना करब, कैसे बाबूजी हमरे वह कमावे किहिन है कि तू हमरे घर के लक्ष्मी न बनो। अरे हे बिट्टी, दामाद बाबू बहुत नीक है और इनके बाबुओ जी बेकार ना है, कुछ गलत थोड़े ना किहिन है। दुनिया दान दहेज मांगत है, वो मांगे, पर थोड़े ना समझ पाए कि अपने घर के लक्ष्मी का अपमान नाई करा जात है। नाई, नाई बाबूजी, अब चाहे जवन हुआ, लेकिन हम ओए घरे कब कब्बो ना जाब। हम यह सोचत रहन कि एक माई बाबूजी छुटिहैं और दूसर माई बाबूजी मिलिहैं। जैसा हम हियाँ उजियार किहा रहन, वैसे वहू घरे जाबे उजियार करबे। कब्बो केहू क हियाँ दुख ना देबे। लेकिन जब इतना लालची है तो हे घरे हम कदम ना धरब बाबूजी। हम यही सोचे रहन कि हम अपने ससुरे जाबे तो अपने सास ससुर का बिटिया बन के रहबे, पतोह बन के कब्बो ना रहबे। जैसे अपने माई बाप के सेवा करे थे वैसे उन्हों दोनों जन का करबे। लेकिन बाबूजी, हमार ससुर जी जौन है ना, वो कब्बो बाप ना बन पइहैं, वो हरदम ससुर रहिहैं। हम कतना मूर्ख रहन कि अपने घर के लक्ष्मी के नाई पहचान पान। समधी जी हमार अपन अनमोल खजाना दियत रहे हम्मे। अरे हमार पतोह नाई रही, लक्ष्मी रही, लक्ष्मी। हमरे का धन का कमी है? हमार बेटवा सरकारी नौकरी करत बाटे, हम सरकारी नौकरी करित है, कौन जरूरी रहा हमें धन मांगे क इहाँ? हमरे बिटिया दमादे के आँखी में है, एक दूसरे ताई मुँह हम देखित है, लेकिन खाली हमरे समधी जी, इनके दोनों जन के बीचे में यहाँ दरार बन जात है। अरे हे समधिन जी, अब हम रुकावट न बनब इनके दुइ जन के बीच में। अरे समधी जी, आओ बैठो। अरे नाई नाई समधी जी, हम बैठे वाला करम नाई किहा हन, बस तुमसे कुछ बात करे आए हैं। अरे बताओ समधी जी, कौन बात करे आए हैं? हे समधी जी, जब हम अपने घरे गएन, अपन खेती बारी, हियाँ तक के अपने मेहरारू के गहना गुरिया सब बेच डारेन, तब वो 15 लाख रुपया नाई जोहाय पाएन। तब जाए के हमें समझ में आवा कि एक बाप अपने बिटिया का दान दहेज देख ताई कतना कष्ट उठावत बाटे। हे समधी जी, हमरे सब समझ में आइ गवा कि इतना हमें दान दहेज दिहो, इतना सर सामान दिहो, बस खाली हम 4 लाख रुपया ताई इतना बवाल फैलाए दिहन। हे समधी जी, अब हमें तहार 1 रुपया नाई चाहिए, और जौन हमें दिहा रहो, ओकर लाए हैं, अपन वापस ले लियो। नाई, नाई समधी जी, अब हम जौन दे दिहन ना, उ अपने बिटिया के दिहन है, उ दान मा निखर गवा, और दान दीन चीज वापस नाई लीन जात है। तू बिटिया हमार लई जावा चाहत हो तो लई जाओ, हमें कौनो एतराज नाई है। हे समधी जी, तो तहार महानता है कि इतना तहार बेइज्जती किहन, ओकरे बाद अपन बिटिया विदा करे के तैयार है। इतना तहार बेइज्जती किहन समधी जी, हमें माफ कर दियो हो सके तो। अरे समधी जी, जाए दियो, और बिटिया के बाप तो हरदम सर झुकाए रहत है बेटवा के बाप के आगे। समधी जी, तुहें सबका तो सर उठाए रहे के चाही, सर तो हमें सबका झुकाए रहे के चाही, काहे से तू सब है अपने घर के लक्ष्मी देत हो हमें सबका। अरे वाह समधी जी, इतना अच्छा विचार सुनकर ई तहार आज हमार मन गदगद होई गया। समधी जी, एक ठो हमार शर्त है, वही शर्त पर तहार बिटिया हम लई जाब अपने घरे। अब तहार कौन शर्त है ससुर जी? हे दुल्हन, जवन तू कहबो तवन हम कुल सुन लेबै, लेकिन पहले हमार शर्त तो सुन लियो। अरे बोलो बोलो समधी जी, कौन शर्त है? शर्त यह है हमार समधी जी कि अपने बिटिया के यहाँ खाली एक जोड़ा कपड़ा में यहाँ विदा करो, दान दहेज हमें कुछ नाई चाही, हमें 1 रुपया तहार नाई चाही। अरे समधी जी, तू तो हमरे ताई एकदम भगवान होई गयो है, लेकिन जौन हम दई चुके रहो ओका वापस अब ना लियब। नहीं समधी जी, जितना हमें दिया हो जब तक कुल लई ना लेबो तब तक हम अपन पतोह लइके ना जाब। ठीक है समधी जी, जैसे अबहीं तक तहार बात मानन वैसे यहो मानित बाटे। हे मलकिन, काउ कहती है वो? अब चलबो अपने घरा? चुपाई मारते हो, हैं? यही अम्मा बाबूजी सब है, काहे का फुसुर फुसुर करत हो? हे बिट्टी, तुसे हम जाना चाहित है कि अब जाए के तैयार हू ससुरे अपने? हाँ, हाँ बाबूजी, जब हमार ससुर जी सुधर गए, उन्हें अपने गलती का एहसास होइ गए, तो काहे ना जाबे? अरे, ये हमार घर थोड़ा ना रह गवा, अब हमार घर हमार ससुररिये में यहाँ है। अरे हे मलकिन, हे बिटिया विदा करे के तैयारी करो, समधियान बहुत ढंग से मिल गए, लायकदार। ठीक है मालिक। अरे वाह समधी जी, हम तो धन्य होइ गएन। जितना नीक तहार विचार रहा, उतना नीक तोहरे बिटियो के है। जाओ बिटिया, जाए के तैयारी करो अपने ससुरे। ठीक है बाबूजी। जाओ बिट्टी, और अपने ससुरे में खुश रहो, और जैसे हमार घर महकाए चहकाए रहू, वैसे अपने ससुरे में यहाँ महकायो चहकायो, और शिकायत के कभो मौका ना दिहो बिट्टी। अरे हाँ बिट्टी, सबका खुशी खुशी राखो, सबका सेवा किहो। ठीक बा अम्मा बाबू। अरे समधी जी, चिंता ना करो, तोहरे बिटिया कहीं अपन पतोह बना के ना ले जाइत है, अपन बिटिया बना के ले जाइत है। और कोनो भूल चूक हुए, गलती हुए, तो जैसे तू सब आज तक माफ किया है, वैसे हमहू सब माफ करब इन्हें। जाओ बिट्टी, ससुराल तुम्हें बहुत लायकदार मिल गए। ठीक है बाबूजी, कोनो दिक्कत परेशानी हुए तो हमें बतायो फोन करके, हम जुरते आइबे। हमारे प्यारे दर्शक भैया बहन लोग, अगर ये वीडियो से आप सबका ठेस पहुंचा हुए तो हम क्षमा मांगित है तहे दिल से। हमरे ये वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। हमारी वीडियो आप सबका कैस लग, कमेंट